खियउबू, कोटक चावल भी खियउबू का? अरे का भा, कोटक चावल नाहीं हजम होतइ? अरे भौजी, परेशान मत हो, जौन तू सब खइबू, उहे हमहू खाब। भइल बियाह मोर फूटल करमवा, सुनिला हमरी अम्मा हो, सुनिला हमरी अम्मा हो। एक तो मिलल करिया बलमुआ, दूसरे हवे निकम्मा हो। एक तो मिलल करिया बलमुआ, दूसरे हवे निकम्मा हो। अरे, ए दुल्हन। हाँ, अम्मा। तू ऐसा होगा ना? हाँ। का कहत हऊ? हे, ये साड़ी कुल बाना पाही पाही फेंके रहे, हमके कुल चौपत देबे, मार साड़ी कुल अच्छा, धरे बा। ठीक बा, हमार बिट्टी आवत है, राखी बांधे की है। जूत जाती। तो का भाई आवत है? आवत है, एक दो महीना रही, हाँ। तो एक दुइ महीना रही राखी, अब एक हफ्ता बाटे, रखिया बांध के जही तो दुइ महीने रहे बिन जरूरत का भी है? अरे, बिट्टी अपने नैहरे नहीं रहती है? अब जानत है, हमरो तबीयत खराब रहत है रोज के रोज, जरूरी बा उनका आउ के दुइ महीने रहे बिन? अब उनहु बूढ़ा जानत हू लंगड़ हईन, अब डोल नाई पौतिन, गोड़े से एक घरे बैठी हईन, उनहु खाना पानी चाहे। हाँ, कुल गलती तोहरे बा। तू समझावा करे ना बिट्टी, अपने घरे रहो तो सास हमेशा बीमार रहत हिन। अरे सास सबके बेराम है, का हम ना बेराम रह जाए, चली जा तू छोड़ के। चार बिटिया आइन, अब जवन तू सोचा, हम अच्छे चीज बताए, तोहरे से खराब लागे भाई, अब जवन तू सोचा। अरे तो अच्छा से जब बिटिया दे बात सोचत हऊ है, तो हम बतइया, हमें छोड़ के काहे चली जात हो? आवत है त आवे दे, कौनो बात नहीं है, हमें का करे के बा? चलो, कौन चीज करे के बाटे, हमें करे के बाटे, कर पता लागे है। रोज इनकर बिटिया ही आवत रहत हिन, अब आई के गइन है तब से फेर आवत हैं। जवन कहा ना आवे, लेकिन का बताई, जब उनकर महतारी जियत हैं, हम का करे बोली, आवत है नहीं आवे। जवन नमक रोटी खाब खियाई, ई कहा स्टैंडर्ड उन्हें हम बने खियाई तो स्टैंडर्ड ना बनाई। जवन हमार लड़का खाई है, तवन उनहु खाई, जवन है वही। जवन नमक रोटी खाब, वही खियाई। सरक के ये तरह तो है, कहीं बात वहाँ पटकत हऊ है। कुछ ना है, वैसे ही। तो खाली बरबरात है ना? बरबरात ना रे, जथी में आ जाए। तो जा माज ना बाहर से। हमार बिटिया के पहुँच जाए हमार। बड़ा नेवल लागत हो खाई है। अब देखा इहे है। अपने कूदी जाए नहीं घरे तो न का नेवल लगे। बाकी मार बिटिया तो नेवल लागत है। इहे हर घरे के पतोह के इहे काम हो। देखी आवत नहीं है। नैहरे जाए के इतना खुशियाली, इतना खुशियाली रहला कि हम कुल धर ही भूल जात हईला। पैसा वैसा देखी धइ लेले कि नहीं? धर त लेले भाई। चला पैसा वैसा धइ लेले, पायलो धइ ले भाई, ले देखा यार, जो पायल धइ ले भाई ना। चल अब नयका पहिन निकाल के पुरनका पहिनब। मम्मी, जल्दी से ला। चला, जल्दी से तो गाड़ी निकाल देला बाहरे। हाँ, बाहरे वखरा दे। अच्छा, बाहरे निकाल देला। पहले सुन, ननिउरी जब चलल कर ना, तब नानी उनी से पैसा मांगल कर, और मामी से झूरे झूरे मांग के छान छान के खायल कर। पनीर उनीर रहा ना, पनीरवा खाए, और दाल पनीरिया मत खाए। चल, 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 चल। सुन भैया, वहाँ चले ना, खूब आम का दाना एकदम चाप के खाए। और यहाँ जौन पैसा पापा देले हैं ना, जौन आल लोग देले ही तोके धरे बदे, वहाँ एको पैसा खर्चा मत करे। कुल नानी से, मम्मा से, सबसे मांग मांग के खाए। और कपड़ा हम तोरे कुछ सूट ना ले चलते, कहे हम कपड़ा उपड़ा ना लिए ले, मांग मांग के कपड़ा नया ले। ऐसे मत, ननियौरे चला तो चाप के खायल कर। चल मम्मा का गड़िया नई ले ले भैया। सुन, ई गड़िया पुराने हो गल, मम्मा का गड़िया नई ले ले। अरे बिटिया, आई हो? हाँ माई, आ गई, आ गई। अच्छा, खड़ी रहे थिया। और खड़ी रही? हाँ, खड़ी रहा, रह के जाए। अच्छा। पानी लेता ही है। अच्छा, परछल करबू? अरे, जला दे दे, ये तो दूसरे आवत हऊ है। अच्छा, हम सोची परछबू। ए दुल्हन, दुल्हन। का? अरे माँ, बिट्टी आई गई। तो का भा, आई गई ना? एक लोटा पानी दे जाई, रख के जल दे दे है। जा वहीं धरत रहे लोटा, जा लई ले। इहे तू करबई करबू है, तोहाँ काहे बहुत भारी पड़त बा। भारी परत बा। जब हम इतना दिन से नैहरे से आइब, चारों ओरी से आइब, कभो हमार परछन नाई करतीन, लोटा में जल लेके ना चढ़ावे जइहीं। इहे है बिटिया पतोह में केतना फरक करत हिन बूढ़ा। अब उनकर बिटिया आई त जात हिन जल चढ़ावे। अब हमें कभो जल ही नहीं आई चढ़त जवन होइ गई। अरे हमार बिटिया आई के कितना खुश भई है। अरे चप्पलवा निकाल दे। अरे भैया, इतना बड़ा हो गया था? हाँ, इतना बड़ा हो गया। छोटका बच्ची है। ई छोटका है। अरे मोर माई, इतना बड़ा हो गया। बड़ा अच्छा, रुक जा। हाँ। भगवान कुल मनाई थे, तभी तोहार कुल दुख दरापत दूर हो जाए। अरे माई, तोहार आशीर्वाद है ना, तो कुल। चल अच्छा, जा। चल बच्ची, जो अब तक, अब जो खेल, अब ननियोरे में आ गइले, जो खेल, जो। आवा माई जल्दी से। आवत ही, आवत ही, रुक जा। चला बिटिया। भौजी जानत हैं कि हम आवत नहीं हैं? हाँ, भाई, बताए ही, चल। अच्छा। जिया जारन ननदिया हमके मिली हो, जिया जारन ननदिया हमके मिली। बूढ़ा सोचत है हमार बिटिया ही बने खिया है, अबे झूलत है, झूठे गिर जाब, कह दे हमारे गोड़वा में घाव लग गा। जय दिन रही तय दिन हम इनका फ्री में बैठा खियाई का, काम करवाई तबे खियाई। हो जिया जारन अरे दुल्हन, ए दुल्हन, हमके ए दुल्हनिया। हो जिया। अरे। अरे माई रे, ऐसन भौजी देखा तो। अरे दीदी, अरे, अरे दीदी। देखा लो, जात रे। अरे माई रे, ओ जुनून में मारा दबा। बारे ऐसन भौजाई जात रे, बोलत रहे, एक लात हमई के मार देनी पहिले। बताओ, का बोल अरे, ए दीदी, दीदी, यहाँ आवा। सॉरी दीदी, हम मारे नाहीं लाग गा दीदी, झूलना झूलत रहे हैं। खुश रहा, बहुत बढ़िया हो। ऐसे ना दीदी ना, हाँ। यही माई के इनकी बिट्टी आवत है ना, घर में जात रहे तबे ठोकर लड़ गए, गोड़वा मोच आई गवा वैसे बाबा। झलुआ झूलत रहलू है। वही बैठ रहे दीदी, आराम तो मिलत रहा रच के। और आराम करत रहलू, हम तो मार देलू, गिर गई, पता नहीं। अब बताए न दे, कब बताए बिट्टी आई गई। और दीदी बतावा। और ठीक है। अकेले आऊ बढ़िया करू हो जानू। अकेले ना आइल ला। हाँ? अरे हमार नतिया आई बा, चला उठा ली तो से। जरूरी रहा, बच्ची पढ़त लिखत रहन, छोड़ दे तू पढ़ाई लिखाई करते, का लिए चली आऊ झूठे। अरे हम अकेले आई तो हमार लड़का कुल बड़ा बड़ा कुल हमार गाड़ी घोड़ा सब लेके जालन, का हम पैदल आई भाड़ा लगा के? अपने गाड़ी रहते हुए हम का करब दूसरे के गाड़ी से आई? अब का कही, बड़ बड़वार हैं। अरे उठबू कि नाहीं? हाँ दीदी, अच्छा करू चली आऊ ना। बहुत बढ़िया किहू दीदी, चली आऊ। अब हमार मन कहत ना, 2-3 दिन रहा तू तब जाऊ। 2-3 दिन का, 1 महीना, 2 महीना ले रहो, बच्ची का छुट्टी का हन हमरे। वैसे दीदी तो स्कूल चलत कितना छुट्टी है? अरे वो आलम में पहुँचाओ दे, आज भर के छुट्टी हुआ। कल चल जाइए, देखो दीदी रहा तू, परसों पहुँचवा दी तो है ना। परसों? हम तो कहते हैं 1 हफ्ता, 10 दिन, 1 महीना रहो। पर पहुँचवा दे तोहरे बिटिया का। अरे माँ, बिटिया 1 महीना रहे। 1 महीना रही का खियउबू? कोटा के चावल हो खियउबू का? अरे का भा, कोटा के चावल नाहीं हजम होतइ? अरे भाई परेशान मत हो, जब तू सब खइबू उहे हमहू खाब। ऐसे ना बिटिया आई हऊ ना, चल 3-4 महीना, 5-6 महीने रहा तू। हाँ। ओकरे बाद ना हमहू जाती, मेरे भौजी सौर बाग पड़े। हाँ? हाँ। अब हम अइली तोहरे घरे, अब तू जेबू। चलो दीदी, खाना पीना खा, हम रेडी होई, महू निकरब जानू। नैहरे तू जइबू? अरे दीदी। का माई देखलू, हम अइली कि तई चला भौजाई के हाथे खाब, आराम से रहा। उ भी आइ गइला घरे, साल भर त एक बार आइला। अरे तोहर पता चले। भौजी के देखा था, पता चला था। अरे कुकुर भौजाई, सब भौजाई। चला बिट्टी, चला। जा, अच्छा, आज पहले खाए लेता, देखी कहाँ जात है। ओइसे कहत रहे ना दीदी। हाँ, दा भाई, चला गई। दीदी, हाँ। खाना वाना बना बलाई खाई लो हो, बच्ची का अपने खियाई हुआई दो हो। अब हम जाते एक महीने बाद, अब जब तक रहबो तब तक ना आइब, ओकरे बाद आइब हम। हम जब तक रहब तब तक नहीं आइबू? नहीं। और जब हम चल जाब तब तू नहीं भौजी। ए भाई, कहाँ चल गई? नहीं तो हम गए तो कहीं तो बड़ी नौटंकी बाज गई। साल भरे बगन नैहरे आवा, ये भौजाई के जलन, विश्वास। अब ये से बढ़िया हम अपने घर ही न रहब। इहाँ रहले में कौन फायदा बाटे? हम आइल, इहाँ आ गेली तन के जलन हो गल, अब नैहरे के लेके लुगरी तैयार। दीदी चलत है जानू। हाँ दीदी चलत है, अब अपन ख्याल रखो, माई वाई बने खियाऊ, अपने खाऊ, मोटाई जाऊ। और दीदी जब तू चली जाऊ 2-3 दिन बाद आई जानू। जब हम चल जब, ई बताओ, जब तू जाता तोहरो भौजी ऐसे छोड़ के चल जाता? अरे नहीं, हमार भौजी फोन के भर, हम बहुत खुश हो गए। यार अम्मा बताई बिट्टी आवत है, तब से मेरे नैहरे से फोन आई कि बिट्टी आवत सौर पोता है। अच्छा, बिट्टी जो साउर पोता, जैसे तू केहू का ननद हो, तो हम चलत है दीदी। अगर हुआ तो केहू का ननद होइया। ए माई। तू कहाँ जात हो? अरे माई, हमरे नैहर से फोन आई के भौजी के लड़के होइया बा। भौजी लड़के होइया बा, जब हो जाए तब जाऊ बा। त तहार बिटिया हिन बनही खियही ना। हमार बिटिया ही बच का, हमार बिटिया बनवा खियावे लागे, वहाँ तो जर भूज के त आया बाटी है। ये उठे चलन जरा भूजे। तिनई राखी है ने? हाँ, राखी वहाँ तो तू ठीक रहा, तार भाई यहीं राखी बनवा ली है। जब 1 महीना रह जाए लड़का हो, तब तू जाओ। हम आज जाब ना। नहीं, आज नहीं जाबू ना। ई 6 महीना भी इनके भौजी के 6 महीना के लड़का, बच्चा महीना पहले जाके का करिए हुआ? बड़ा के हमार आई गए, हम अब दशक बढ़ गए। त का करी भाई, राखी बांधे ना जाई? अरे, आई तो हाथ तार भैया तो हर साल आवे ना। हमसे ये काहे राखी बनवा। हमार भैया आवत हन, तू जा अपने ससुरे, हम भेज दे तोहरे भैया के राखी बांध दू ना। हाँ, तो राखी बांध के सुना, तू साल भर में चार दइया जालू, हम साल भर में एक दइया आइला, खाली रक्षाबंधन पर आइला। हमार लड़का पढ़ल लिखल ना, तोहरे मते रोज नैहरे ना गइला, कैसे तू मुँह उठौले भागत हो मत देख के। चला, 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 रह जाए, घर में बपुआ, चला। एक महीना रह जाए, राखी वाले दिन के आ जइहैं, नहीं अइहैं, चला हम अपने बच्ची पहुँचवा देबै है। जब राखी बांध हाँ, जाओ भैया के भेज जाई, साथे जाओ, साथे आओ बांध के। हाँ। जब हम आइले तब इनके लिए नाटक रहला। परो साल ये नाटक कनी है, ये साल अरे नाटक। तू ना आयो, तू बिटिया तबो नौटंकी जैसे करत है। तबो करल है। हमरो बड़ा तान तोड़ के चली जाए, कहता तू बनवा खाए ला, बने खाई ले। का कहते हैं, कहते हैं, तू चले जाऊ, तोरे जाए के बाद 3-4 दिन बाद आई। ये कौनो माने हुआ कि ननद घरे आओ, भौजाई भाग जाए? अरे, उहइ हाल बाटे, इहे, एक दिन कुछ हइये ना। देख, कह दिए ना, हाँ। मुँह निकल जाए। माई, तू बहुत बढ़िया के, तू बहुत अच्छा काम कैलू कि अपन पतोह अपने कब्जा में रख लू, चाप चढ़ा के रख अरे बिटिया, मैं कब्जा में ना करम ना, तू हमरे मुड़वा पे चढ़ जाए है। हमारे बेटा वो सटबे नहीं करे। चल, अच्छा, चला, हवा ले चला, हवा में चली। अच्छा, वो मुँह फुलावा, चाहे जौन ची करा। बेगिए थाई दे, चला, बेगिए थाई दे, थैला। हाँ, आवा। चला, जाए। बहुत आगे हो गई है नेन।